तो मजा आवता है। अरे ले। का कहता है? तो आ रही है, चीनी ले जा, का होत है? अरे, उहे तनी भौजी कहीं देखा का थी, पिटाई ला थोड़ के अकेले ही। क्या? का बा? एका सब बाद में साफ कैला, दुपहरिया में हियाँ छाहर रहे, चला जा बजड़ी खेते। का करे? अरे चिरई आवत, सब बजड़िया चुन डावत, जा रखावत रहा उहीं। अरे तो पाक ये हुआ, काट लेवा घरे। हाँ भैया, काट उठे, अब जा रखावा, फिर काट ले, भियान उहान से चलब। सब बजड़ी चुन डावत हैं। रुका तो आज बताई थी इनका। अरे बचाओ ये भैया, अरे यार। तो भगरे, तू हियाँ का करता है? अरे यार, पता ना कौन कौन गोली यार चलावता है। गोली क्यों ना चलावता यार, हमहिन गोला दगाए है। करे, हियाँ का करे गोला दगावत या तू? अरे यार, उन्हें भौजी कही ना, जौन बजरिया सब चिड़िया चुन लेता, तो उहे यार दगावे। अरे यार, तोहका भैया आज एक दिन यार गोला दगावे के रहा है। तो कहिए अपच बजरिया मिला है, आया है मैं। ए यार, तू तो हमारे कलेजा हमारा हिलाए दे है यार सारा। चला। ससुर के ना, चला भाई, भौजी को बताई थे हम। ई बतावा, उनका भेजे रहो बजड़ी रखावे बिना, हुआँ बमबारी करे बिना? बजड़ी रखावे बिना भेजे रहे, का भा? का भा का? हुआँ जाए बम दगावत, हमारे पीछे के डिग्गी फाट गया। का करत रहा हुआँ तू? दुई नंबर। अब भौजी का करी, हुआँ इतना चिरई बैठे रहन, बतावा कितना देर हम हड़ाइत, ऐसी बड़ी हम कहे छुआई दी, चिरई सब उड़ गए, देखते ये निकल के चला आवत हैं। बात तो सही न कहत हो, हुआँ जात है, बताओ बजड़ी काटे के बाटे, के जाए काटे हुआँ? ये नहीं पठाऊ? अरे तो बजड़ी ऊपरा फरा है, निचवा ना है। हाँ तो पेड़वा निचवा से काटे के होए, ऊपरा चढ़ के ना काटे के होए। ना सीढ़ी लगा ली है ना ये। मूड खराब के है, फालतू ना बोला तू आज, बता देते ही। एक काम करा, वहाँ जौन बोर्ड है ना, ओमन के तार खराब भा बाटे, जा ओका बनाई दे। जा सही कह दे। जा तू सही कह रहा। जा सही कह दिया। भौजी, तारवा लगावा, चेक करी तो। लगाए आई भैया। अबे ना आया है लगावा। ए, तार निकाला जल्दी। निकाल दे है। अरे यार, पागल है का एकदम? का बाटे? हियाँ हम बोर्ड बनावत हते, हमको डरवाई दे है। अरे यार, उ जलत ना रही यार, चेक करत रहे अंदर, बस बरेला का करी, कहाँ फेंकी है कौन की? हाँ, तो ई चेक करे वाली जगह है, अटे? अरे तो बतावा तो, हम अपन ही बैठ के चेक करत रहे, बरत ना रहा सर, बरे लागी अंदरवा। एस मजाक कभो जिन करा करा, बताए देते ही, डरवाए दे है, हालत खराब होइ गई एकदम। किधर तो हालत खराब होइ गई? यार, हम काम करते देखा था, लाग ये छुरछुरिया तू छोड़ावत है। तो बरत ना रही, बरे लाग सार, ऐसे मौके बरे लाग, हमका का पता, कौनो तरह फेंक पाए की। सहूर न होए कभो। तू तो जगरे कितना सहूरा जानत हई हम। कल ये फरुआ मिला? पहले खेत बनाए ले तू। अरे खेतवा बने में 1000 घंटा ना लागे। दिवाली का आलू बोए उठत रहा, दिवाली जलावे बिना। अबकी सब लेट होता है। रमेश का घर कहाँ है? रमेश तबेला वाले साहब, आप सीधा जइहैं, बाएं मुड़िहैं, एक भैंसी के सरिया है, उन्हों तबेला खोले हैं। अच्छा। फिर हल्का सा सीधा जाके दहिने मुड़्या। हाँ। हुआँ की सरकारी नल है। अच्छा। सामने देखब्या, जियो के टावर है, बस बगले वाला उन्हीं घर अटे, रमेश तबेला वाले। अच्छा, चलो ठीक है, चलो। और कोनो मैटर है का साहब? का बा साहब? कुछ नहीं यार, उनका घर उधर है। यही है रमेश। क्यों बे, झूठ क्यों बोल रहा है? अरे सनाफ बताओ, सनाफ, सनाफ, सनाफ। झगरू। हाँ, तो यह है तब फिर। तुम लोग चोरी करते हो, ऊपर से झूठ भी बोलते हो, हैं? चोरी? और क्या? का साहेब, तू यही भरी जबानी में झूठ बोलता, हम सब कहाँ चोरी करते ही? तुम्हारे नाम एफआईआर हुआ है। का नाम से है? कहू, तहा का चोरी हुई है? का चोरी भा साहेब? बकरी चोरी हुई है भगत की भाई। अरे यार साहब, देखा था यार, जमाना इतना खराब होइ गया है, कलयुग लाग गया है। लड़का लड़की लेके भागत है, लड़की लड़का लेके भागत है, मान लेंगे बकरी बकरा लेके भाग गए तो। तुम्हें मजाक लग रहा है, हैं? जितना पूछूं उतना जवाब चाहिए, बस बता दे रहा हूँ। अरे तो साहब, हम सब चोरी थोड़ी करे ही। तुम हो रमेश? हाँ, मैं नहीं। अच्छा। चलो, कम से कम हमारे नाम तो ना आया है। ये अखिलेश वर्मा कौन है? ये नहीं है साहेब। अच्छा, तुम हो। का हो, हमारो नाम लिखाया है तू? तू ही दू जने त कहत रहा कि अमावस के दिन चोरी करे पकड़ा न जाब। अरे यार, पकड़ा जाब फिर। कहते रहे चोरी ना करे, समझे? हाँ, एकदम पिचाले का यार तू, मतलब तोका कौनो बात बतावे तो ओकर मतलब तो हेरा गया, हम चोरी कर ली ना। देखिए, बहुत ज़्यादा बहस नहीं, तुम दोनों चलिए पहले थाने। साहब, दो तीन दिन बाद आइए, अभी आलू बोली बस। वहाँ रिश्तेदारी जा रहे हो, रिश्तेदारी जा रहे हो क्या, हैं? अरे तो आलू के हमारे आँखा जाम गया है, मान ला आँखा चुचुक गत का। हाँ, आँखा चुचुक जाएगा, अपना फिर से उगाना। पहले चलो थाने, ठीक है? इनकी बकरी चोरी हुई है, तुम लोगों का नाम लिखाया गया है। तो काहे थाने चलब, वहाँ बकरी मिल जाए का? बकरी मिल जाएगी, वहाँ सब जुगाड़ है ना, हवालात में डालेंगे, जब दो दो लट्ठ पड़ेगी तो बताओगे। अरे तो ई तो गलत बात है, बकरी हेराई है, हमारे सब ऐसे लगावत है इल्जाम। ये तो हुआँ मच्छर बहुत काटा थे, हुआँ लिया जाता है। ये बताइए। हाँ साहब। ये तो बोल रहे हैं कि बकरी हमने चोरी ही नहीं किया है। अरे ना, आप साहेब, आप कसम खाते ना चोरी के हम। अबे साले, हमारे बीवी बच्चे हैं, हमारी क्यों कसम खा रहा है? अरे तो हम देख ले, पता बताए। चुप! हाँ साहब, आप बीवी कसम, हम सब चोरी इसको ले चलो, ले चलो। अरे, अरे, का है, बीवी बच्चा है हमरे। साहेब, हम सब चोरी वोरी ना करी, बस सकलिए से लागत है ना, सब शक कर लेते हैं ऊपर, कौनो बात के कहा तो तुरंत हंस दी थे, इसे जानत है नहीं चोरी करे हैं, बाकी हम सब हिमे सब मन ना लागत सब। तो बड़ी चोरी करते हो? नहीं। तो? मतलब हम सब जौन करी ना, हाँ। मेहनत करी थे। अरे यार, चोरी में मेहनत कौन सी? चोरी मेहनत ना, वो मेहनत कही के मतलब जैसे हाथे से मेहनत करी थे। अच्छा। नहीं साहब, लेकिन नहीं चार चार कह रहन कि ना कि दिवाली के दिन चोरी करे पकड़ा ना जियो जात। अरे चुप रहो यार। भैया, ये कुछ ना लाए हैं, चोरा रख लाए होते तो हमका पता रहता है। ये बताइए। हाँ साहब। तुम देखे थे इनको चोरी करते? साहब, नहीं। तो फिर क्यों यार? हम तो कहते दो चार डंडन का लगाओ। अरे यार साहब, का बताए, ये दुई परानी बहुत झगड़ा होत है। आ ई है 420, समझे ना, एकदम मेहरारू गहना बेच के अब बता दी चोरी होइ गए। अब मान ले नहीं छेड़ी बेच के गावत ही बता दे गावत ही चोरी होइ गए। बहुत 420 है ये। हो सकता कम बोला थोड़ के, ठीक है ना? ओए, ज्यादा टाइट नहीं, ठीक है? एक काम कीजिए, तुम्हारे पास कोई गवाह हो तो उसको बुलवाइए, नहीं तो फिर केस को यहीं पे साहब क्लोज। जानता है, वैसे नो एक सिग्नेचर सही नहीं है। सिग्नेचर? हाँ। अबे नेचर कहा थी। अच्छा, हाँ, तो वो सही नहीं है, कैसा है? हमें लगता है तुम पागल हो। के हम? हाँ। हमरे गाँव वाले हम सबसे होशियार है, ये सब जानत हैं, मानत हैं। अच्छा, चलो ठीक है, ऐसा है, हम इनको ले नहीं जाएंगे अभी। तुम्हारे पास कोई गवाह ही नहीं है, कोई सबूत ही नहीं है, कैसे ले जाएं भाई? साहब, बकरिया में कैसे मिले? अरे यार, हम तुम्हारी बकरी कैसे ढूंढ के दें यार? किसी के ऊपर शक लगाओ तो एकदम जान लो प्रमाणित सहित। शक नहीं दूसरे के ऊपर रहन साहब। हाँ, तो फिर गवाह दीजिए ना, फालतू की बात करते हो यार। मतलब शक के दायरे में कहता भाई साहब, कह दी हम इनके मेहरारू बतलाए थे, हमारा चक्कर है तो काहे मान लें, ये पूछे है। ढेर की जिन बोला, बता देता अब तू। आय? एक बात बताऊं? नहीं साहब, आप एक ना 10 बात बताओ साहब, हम सुनब। हाँ, तो ज्यादा फड़फड़ाओ मत, ठीक है? इनका समझावा। बोल रहे हैं ज्यादा बोलो मत, नहीं तो ले चलेंगे अभी, अभी पता चलेगा। अजीब साहब, हाँ, जब बोली ना चुप! तो या। अरे ज्यादा गावत ही हंसी छूटत या है। साहब हमार बेइज्जती करता है, तो है गावत बैठी है, ये दांत चिया रहे। साहेब के बतिया से हमरे हंसी ना छूटत है। हाँ। तोहरे अखिया कजरवा देख के हंसी छूटत है। अरे तो आँखी काजर माई लगाए हैं, कहती हैं अमावस दिन काजर लगाए से आदमी मतलब कुछ बनत ना, नहीं का तो लोमड़ी बन जात है। अबे लोमड़ी नहीं यार, छछुंदर। आप तो नहीं लगाए हैं। हम लगाए थे, बहुत थोड़ा सा लगाए थे बस। अरे साहब, करिया वैसे न जनाए। चलिए ठीक है, हमको बहुत ज़्यादा बात बकतई नहीं करनी है, ठीक है? तुम लोग अपना काम कीजिए और तुम अपना गवाह ढूंढिए, ठीक है? इनके कतो रुकाएगा, दो तीन डंडा इनका हुलै का है, सही होइ जाए, जौन ये ज्यादा बनता है ना। सही से चोराया का तू सब जने? नाही, ऐसे झूठा इल्जाम लगावत हाँ। तुहूँ तनी मनई के तरह रहा करा, चोर अस देखाबो करते तू। देख ले का कहता तोका, सही से रहा करा मनई खान। हमका ना कहता, तोहका कहता हूँ। कबे हमका कहता है? और का? हम चोर अस लागित है? आज लागत है, वही जौन कजरवा लगाया है। आ तू? ये फिल्म के बाबा नायक लागत है, आपन पहले देखा है। एक काम कर तू। का? जा तू बढ़िया का अदरक का चाय बनावा, बहुत गटई अरझाता है हमारे। एक काम करा भौजी। का? इनके मुँह में डंडी डाल के साफ कइ दे ना। ई बतावा, डंडी साफ होई कि चाय साफ होई? तो तुहिन कहा था अरझत है। हाँ, अरझत है, चाय बनावे कहत ही। चीनी ना बाटे, जाके लेके आवा। हम चीनी लावे जाब ना, समझू ना? जब चाय बने को चीनी लावे जा, जा आपन लेके आवा। ये जब देखा तब चीनी खतम रहत है। आलू ये पलट ले। अच्छा कहो रमेश भाई। हाँ। दुनिया में जैसे हर चीज के खोज भा है, हाँ। वैसे सोचा आलू खोज के रहा होई? तोरे दादा करे रहेन। पगला ना का बे? वैसे कहता है जाना, हमका पता बाटे। जौन काम करता ओका नाही गिरे के आलू लखत है। अरे तो यही चीज सोचा का यादगार है, सोचा आलू अपने सबके आवत है। ए खोरिया ले कहाँ जाती है? ओए, यहाँ आवा। का बाटे? एका कहाँ लइ जाती है? चीनी लावे जाती प्रीति के यहाँ। इहे सब आहो, तनी का मना कइ दी ना, तो इनके सब जान ला, हमार बात दिल पे एकदम लाग जात है। आई सब काम हमका बतावा, हम जाता ही ना। कहे तो कहाँ गया? अरे तो मजाक करे तनी के तोका, हम कहे देखी तू जात हू ना है, अब तू जात ही हम लेहे आवत ही, फालतू परेशान होती है, गोड़ पिरबू। काम करा तू। आया लौट के। काम करा, हम आवत है जल्दी। भौजी। का भैया? इनका जाए जिन देवा करा। काहे? सोचेन दुकान पे जाए के ना गेन, प्रीति के नाम सुने देखा चला जाता है। बात तो सही कहा था भैया। शायद पर्चा इनका देखे रहा। चला जाए द्या, एक दिन तो। ओ प्रीति भौजी, का हाल है? देखात ना बा का? अरे देखात है, मतलब वो हाल चाल पूछत है, भले है? हाँ ठीक है। का बा बतावा? एक कटोरम दे दे तू। काव? चीनी। अच्छा, ये एक बुक पीट ली, लावत है। अरे बस करा, झर गया है। लावा दे। अरे आवा भौजी, चीनी वाला डब्बो ना मिलत का जल्दी? हाँ ना, ल्या। ई है भौजी, पता ना कान कि तोहार चीनी में जौन है ना, बहुत मीठ रहत, चाहिए ये बनवाई तो। उधार दे तो एकर ना सोचे कि लेब ना हम। अरे हम तो देबे, एकर ना कहते हम, और लग जाता उधार देबे नहीं करब। कहत ही? अरे भौजी, कहा तू? खाली बाटे का? अरे हम तो हमेशा खाली रहे, तू काम बतावा। ई हमार धानो तनिक पिटा लेता, कल्ले पीटत ही, सहरात ना बा। चला ठीक है, तोहार बात है, पिटा देता ही। ठीक बा, आवा फिर। अरे ले जा चिनिवा घरे रखे आवा। अरे छोड़ा चिनिवा जाए बाद में, बगलिए लागी ही। हाँ। भैया कहाँ गए भौजी? पता नहीं कहाँ बाटे, उनके पता नहीं सर, हबे ना करत घरे दुआरे। खेती काम इतना बा, मगर उनके कुछ समझ में नहीं आवत। देखा झरिया है ना हमें। हाँ। पता ना कहानी के भौजी, जानती है? का? तोहार कमवो करे में बड़ा मजा आवत हमका, सही सही। सही में? हाँ, घर वाले कहत हैं, हमार मन ना लागत, बस तोहरेन काम में मन लागत, बस पीटा भौजी। उ कहावत एक सुने बाटे? कवन? दूसरे के पतरिया के भतवा लंबा लंबा रहबे करत है। भतवा छोड़ा, तोहार धनवो लंबा है। तो मजा आवता है। अरे का कहता है? तो आ रही है, चीनी ले जा, का होत है? अरे, उहे तनी भौजी कहीं देखा का थी, पिटाई ले थोड़ के अकेले ही। भौजी ये तो धनो पिटावे? अब गटइया ना अटकत होई ना। तू यार फालतू ना बोला करा, ठीक है ना? चाहिए यही पी लिया का? चीनी में मंगाए भौजी, देहू ना चीनी में। वो बाटे तो दिन तो। पिटाई लेबे और कि चीनी में देहे है कि नहीं? अरे लेके अउते रहे, बता, बता। तोका बतावत रहे ना, शायद खूब जमाए हैं हियाँ। अब चला, चला, चुप मार के खेतन धाने का अपनो काम बा। धान अटियावे का, चल के अब अटियावा तू। आपे काम करे जइहें ना, हियाँ आए हैं धान पिटावे, आपे कर लेंगे कहीं हमार सांस फूलत है। पता ना कहानी अपन काम करे फांसी होवे का, दूसरे अरे का हियाँ ऑक्सीजन मिलता है ना इनका। तू यार, कई दिन गुरु यार, इतना ना बोलल है, पैरवे से मुँह में उरेड़ देब तोरे हम, हम बता देते ही। दे दिया भौजी। उनका कौन गलती अटे? गलती अपना के पैरवा उनका मुँह में उरेड़ देबे। हमरो गलती ना भाई, गलती हमरे हथवा गई, काहे कि एक बार बार चले जात है। अब धर चला, चला ना भाई, हमरो हथवा गलती होइ जाए फिर। ए माई, हमसे ज्यादा और बिजू ना बता देते ही। तू चलबे कि ना, हम कहत ही ना, आज ही अब टिका रहबे, आज के बाद यो जान ले फिर। खाए मिल जाए भौजी? ना, हमरे खियाँ खाना वाना ना मिले। जा, जितना पीटे ना, उससे ज्यादा काज हमार करावत बाटे। हाँ, यहाँ चीनी लाई जाए। जैसे मिठाई का तो रखा रहा, सारे चिउटुआ का होते पीछे पीछे पता लगा लेते, ये बाटी पीछे पीछे। चल बे, अब तो आवत है। चलते ही चला, चलते भौजी फिर आओ, ठीक है?